धत्तेरी की, इहो कौनो जिंदगी हो? सबेरे उठा, गोबर उठावा, छेड़ बोकरी बहोरा। भगवान हमार जिंदगी एकदम गोबरे से लिख देहेन का लगता। अरे, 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 अरे। छेड़ छेड़ बहोरा, गोबर उठावा, जिंदगी में कौनो महत्व नाहीं रह गवा मोरे। तू सब ना कहबू, कतो भाग जाई। चर चर चली आई, हमरे जिए का बाहर बढ़ाए बिना। ये सब छर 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 एक एक पौआ लेड़ी गिरा दे, हम चली दिन भर बीनी। एक, दुई, तीन, चार। जना भैया हरे, बोकरिया कुल चर के चली आइन घरवा, नहीं तब हमके हेराउ पड़ते। का करी, कुछ समझ में ना आवत, हमर जिंदगी एकदम खराब होइ गया बाबा। बुढ़िया हमार चार ठे भैंस राख लेबा, चार ठे छेड़ राख लेबा, चार ठे गैया। मारी ना है हमके, मारी ना है बुढ़िया, अपना तो कुछ करत ना है, भैंसिया बैठी रहत है, हमें गोबर पानी कुल करवावत है। अरे मोरे मैया रे। अरे हट, वह नाई कहीं चली जाए कतो भाग जाए, भाग भाग चली आवत जाए घरे। आ जावे बूढ़ा, आज फैसला हो जाए। हाँ नहीं तो चलते भैया बैठब, जवन होए तवन देखा जाए। तोहे सब पता नहीं कहिया देवी लेके जाई, यही कपारे पे मैं, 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 ए करत रही, एक एक पौआ लेड़ी छरछरावत रही। मेरा जिया है बेकरार, ओ सजना तेरे लिए, ओ सजना तेरे लिए। मेरा जिया है बेकरार, ओ सजना तेरे लिए, ओ सजना तेरे लिए। भैया रे, आज हम गोबर न उठाउब, चाहे जवन होइ जाए, चाहे तो महाभारत के युद्धे काहे न रचे के पड़े, रचब, लेकिन गोबर न उठाउब। आज फैसला होइ के रहे। I am Phullan Devi. अच्छा, तो सबेरे सबेरे उठ के महारानी आए के या बैठी हैं, या देखे ला। कहत है, सरिया में से गोबरा टरान कि नाय? गोबर त न उठाउब, चाहे जवन होइ जाए। तू न टरबू, त टारे के गोबरा, हैं? हम चला बुढ़ाई दाईं गोबर टारे? नहीं, नहीं, वाह, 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 हमसे डबल हऊ, और तू बुढ़ाई गई हऊ, त का तोहे अबे जवान हम लखात है? बुढ़ाई गई हऊ, त कम से कम गोबरे टार दिया करे, छेड़िया के लेड़िए बीन के धई दिया करे। अरे त छेड़िया के लेड़ियो बीन के धई देवा कर, गोबर होइ जावा करे। और काहे गोबर होइ जाए, बीन के सुखवा के धई देवा करे, किसमिस होइ जाए, तोहे रोज सबेरे दे देवा करे, खाए के पानी पी लिया करे। अथे फुलना, ज्यादा जिन बोलू, बड़ी बड़ जिन बोलू, बताए देत हई। धन के ज्यादा बढ़ब ठीक बा, लेकिन मन के बढ़ब ज्यादा ठीक नाहीं बा है। अब्बे तोरे नैहरे हम फोन लगाई थे और तोरे माई बाप से कही थे कि तोहार बिटिया हमें छेड़ी लेड़ी खियावत है। ये बोले के ओकरे तमीज बा है? हैं? बता, हमें छेड़ी लेड़ी खियावत है बिटिया? गोबर तो उठते ही ना बा हमसे, और तू छेड़ी लेड़ी बीने बिन कहत हो हमसे? कैसे उठे हो बतावा? एक एक इधर उधर छितरान रहत है, कत पौआ उन्हन छरछराए देथिन। एक जमाना रहा, हम सब खेते में अनाज गिरा रहे, बीन के कोछन धइले, नन्ही नन्ही सरसों गिरा रहे, मटर गिरा रहे, कुल उठाई के लेके आई घरे। और तोसे छेड़ी लेड़ी नाय उठत है। एक दाई थोड़ी न हगथिन, दिना भर मार फुक, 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 चारों ओरी छर, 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 छर हग देथिन। का काम रहत है तोहे, हैं? बतावा, का काम रहत है? दिना भर बीना करे। अच्छा, त हम दिन भर बोकड़िया के लेड़ी के बीनत रहा, एक दाई अपन सीरियलवा न देख पाओ, तारक मेहता का उल्टा चश्मा। अरे मोरे माई रे, अरे मोरे माई रे, ते दुनिया में हमें रहे देबे कि ना रहे देबे? उल्टा चश्मा देखत हिन, उल्टा चश्मा। अरे बढ़िया बढ़िया सीरियल आवत है, ये रिश्ता क्या कहलाता है, और उड़ारियो आवत है, और अनुपमा आवत है, ई कुल एपिसोड देखा, उल्टा चश्मा देखत हिन, उल्टा चश्मा। घरवा में सबके चश्मवा लगवावे हो का? जब तोहरे ऊपर हमें गुस्सा आवत है ना, एक दो एपिसोड देख लेत है, त हमार दिमाग ठंडा हो जात है। सबेरे सबेरे पेपर पढ़े रहो नाई, उमा लिखा रहा, बहू से जबरदस्ती काम करवाने पर सास गई जेल, क्योंकि बहू ने सास के खिलाफ एफआईआर दर्ज करवाया था थाने में। वाह, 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 नहीं, नहीं, तू बहुत बढ़िया कहू। तब आज रहे, आज खानो मत खाओ तू, खानो जिन खाओ, जब काम न करबू तो खानो जिन खाओ। खाब खाना, का करबू? चलते घरे में ताला मार देब, त हम ताला तोड़ देब, 10 किलो वाला ताला मार देब, त हमहू 10 किलो वाला हथौड़ा से ताला तोड़ देब। बहुत जबरदस्ती हमरे घरे में। ई तोहार नैहर नाई, ई सासुर हो। हाँ, उहे त हमहू कहत है, तोहरो तो सासुर हो, नैहर नाई हो। कह दिया ना फूलन देविया, हमसे ज्यादा जबान जिन लड़ाए। तोहसे के जीत पाए, मुँहे जबर दिवका होत हन, धीरे धीरे केहू बोले त न जीत पाए। तब ते हमसे झगड़ा करबे? बताओ, हमसे झगड़ा करबे? झगड़ा नाई, तोहरे नाम से जाते कंप्लेन लिखावे कि बड़की जीजी मोटका हाथी नंदनऊ पागल होइ गई हैं। अरे मोरी माई, तै त हमरे खानदानवा में नकिये काटाए देबे। तब का, छेड़ जी आए हो, लेड़ी उठवावत हो हमसे, तो तोहार नाम रोशन करब? मिलाई जुलाई के 10 ठे गोरी पाले हो, गैया, भैंसिया, छेड़िया, बोकड़िया, दूध देता, अपना तो पीन आवत हो और बेच देत हो। और देखत हो, हम कतना दुबराई गई, एकदम संठाई गई ही। चल अच्छा, जो गोबर उठा, एक गिलास तोके दूध दे देबे। आधी बाल्टी दूध ना देबू तो गोबर ना उठाउब। दे दे भैया, अरे इही में भलाई बा, नाहीं तो बुढ़ाए गए हमहीं कुल करे के पड़े। चल अच्छा ठीक बा, जो उठाओ, आधी बाल्टी ले ले दूध। अरे मोरे माई रे, हमार आधा बाल्टी दूध। अरे मोरे माई रे, अरे कहाँ गई इतनी जल्दी? अच्छा, गई गोबर उठावे। तो भैया रे, हमरे चैनल को सब्सक्राइब कर ले, हमें पता बा तू लोग नया है, और लाइक शेयर कमेंट जरूर करिए। हमरे चैनल के नाम हो बनवारी काका टीवी। अरे भैया हरे, कब से दिमाग खराब करे रही हमार, अबहीं कैसो मानी है नकचढ़ी। बस एक सनम चाहिए दिल लगी के लिए, आशिकी के लिए, सांसों की जरूरत।